जनात ना बा में, तो आलू चावल लेके आवा में बे। अब अच्छा, रुको। मुरई हो गए, मुरई लेता आवा। लड़िया यहाँ से। दादा देखा था भैया, इतना मुरई बोए रहे पूरा आलू खेते में, उपार ले लेत गएन, इनका से इतना दावा ना धराए गई बा, हाँ, ऐसा ऐसा मनई हन भैया, पूछा जिन का बताए हम, वो जाए के अपने पतोह से ना हम बताए, हाँ, दिन दुपहरे घूमत रहत, वो नहीं आलू सालू रखाए ले आपन, इन रही, अरे दादा, दादा, एक बीरा तनी छुट्टी खाए ले, तनी हम कहते चली तनी देखी तो। अरे दादा, दादा। हाँ, ई बरे कही भैया मुरई सुराई बोई दिया, यार कहो का मुरई के खाए मिल जात है। हाँ, मुरई के कहो तो परेठा खाई ले, खाए खाए जौन पर्र पर्र पादा, खिला के गाँव सुने सा गंधाई। अरे दादा, दादा। अरे दादा, दादा। हाँ? के हम नेहुरा हनवा मुरैया में होएन। इनका डर लाज बा देखत है, इनका तनिका। अरे दादा, दादा। आवा रे, आई तोका हम बताई। अरे उठा के देखत सकत नाय बाटइ। एक ही है या फेंकिए भाई, इनका ये फेंकिए, तू ले चले मैं घर। मोटवा का यार। अरे दादा, दादा। हे, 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 कहो, कोहा देखात नाय बाटे। राम। अरे जा। कोहा देखात ना। अरे पूरा हम वो अपना बड़ा की हम ना होय। केकर अटे बाबू का है? काका का है। काका का ना होय। काका का यार हमारे लिए आए वो है ये का। दादा, जा, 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 लेकिन समझा? हाँ, रिश्तेदारी देखा था, हंसिया जैसे मुरई बाटे, जैसा बताए, पहले से काट दिया नहीं। अरे देखिए, बारे है, ताव देबे, जो पैसा दे दे, समझा? ये किया ताव बहाई दे, एकर ना लेब हम, का बताओ? अच्छा, ई तोहार ऊपर है। अरे, धान बा, देखते नहीं है, मुरझान बा, मुरझान पेड़ भा बा, अभी देखा हरियर बा, कुछ देखते हो यार? ना, ना, ना। हाँ? ई बासी है, ई तोहार कल को पारा है, अरे, समझा? हम ना पारा दादा। कब को पारा हम है? ना। हाँ? भाग दे, हम जाते, भाग जाते। हाँ। कहाँ? कहाँ? यहाँ, कहाँ, कहाँ? हम ना बाबू ना रे बाबा। हम लोग जाओ का तो लागे हाँ। सकना नहीं है। हाँ, मैं बताओ माइक पर। जा, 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 ले, ले। का ले ले? ए, मुझे ये। अब पार ले ले, चल ले यार। हाँ। अरे दादा, दादा, अरे दादा, दादा, तू चला, जहाँ जा। अरे दादा हो। तू, तू, चला, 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 चला। हाँ, हाँ। ए, टांग पकड़ के बैठी हो, आलू खेत देखे जरा देखत रहे। चल तू मुरई उपार उपार को चुरा ले जात है, तो घर दुआर है, देखा वो खेत क्या ना दे सकतू? ई बाबू मुरई है? हाँ। ये हंसिया तो लगा हाँ, तो हंसिया वाला पेड़ लगा रहे, मुरई बिना ले आए रहे। समझू ना, तो यहाँ बैठी है, हुआ कुल के काटी में चुरा ले, मुरई पाल के कुल आलू नहीं। जाई तो मुरई रखाई हम, यही मत करे रह गयो बे। का करबो? तो बैठी है, घाम लेते हम का, घाम भैया न तन का। घाम ले गया, घाम ले गया, फैलाए बैठ के उसने ठंडी में लगा पकड़ा। तो आयो माँ। अब जा खाना ले, खाना बना है। हाँ, बना दे। हाँ, जा, जा, जा लेकर आओ। ठीक, बैठे अरे लगा दादा, दे। हाँ, बैठे। अब मुरई ढोक ले आओ हमका। ठीक है। चोर चट्टा सारे कुल हमारा मुरई पाला जाता है ना। अरे, अब खाना ना है, आई पाए इनका। चलो। अरे दादा, अरे दादा हो, पानी या कैटी, आलू वा कैटी, ई का इन्हें पूरी छना में धर दिया उसने कह के? अलग कर लिया है क्या? हाँ? टाठी ना बना दे। अरे टाठी ना, कटोरिया से दे, सब्जी दे दे, दे। बाहर में जैसे मैं कढ़ाई में बना रहा हूँ, काम करा, गाँव वाले खिलाए बना धोखा। खा ले, नुस्खा जिन चौदह बता दे, खाए अरे हाँ, मर जा, अंड बंड का काट जा। ये मिले बता दे, खा ले। अरे दादा, दादा। गोभी में जनाता ही ना है, मैं गोभी बनाए हो। जा गोभी तन लिया, मैं दाम तन से खाई। गोभी लेके? हाँ। अरे मैं गोभी को जनाता कुछ। अच्छा, वो गोभी लेके आओ तो। मैं आलू जना, गोभी जना बाटे। गोभी ना तनी बढ़िया लागल खाए पिए में। हाँ। समझे ना आवत बाटे। अरे दादा, दादा। अरे बड़ी गोभी ना कह रहे हैं, का है? तू तो कह रहा गोभी लेके आओ ना, गोभी लेके आओ। अरे गोभी मतलब जौन सब्जिया में गोभिया डाले, वो का गोभा बड़क लिया दे दिए बा। तो का हम जाओ रे, कम की गोभी मंगाओ रे, मरे ही लेके आए हैं। हाँ भाई, हम ये लठिया मार गठिया तार फूट जाए, गोसा दिल लगो हमका। चलो, हो, तो बताते हैं, चल, खा लियो। ऐसा ना भाई, ये हमारे तो बुरा ना ले, तो बड़का गोभी कह रहे सब्जी में जौन गोभी रहा, तो ओका लइके आवे का? हम जानते का कि ये गोभी पत्ता गोभी मार गया है, दे, दे। हाँ, हाँ, ला, ला, ये खाना, ये तू खा, और अपने बता दे, खा, ये खाने, खाना। अरे, तो समझो ना? खाना, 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 समझो ना, खाना, खाना। खुद जा, खाना, समझो ना, तो हमार मुंह ऊपर तक नीचे। तो देखा ना, ए, हम तो अगर सब्जी में गोभी डाले, ओकर एक हटना बड़ा गोभा लग जा दिया हो हमका। हम जानते का तू ओकर बात कर, तू गोभी बात कर दे, का है? जब खाना बनाओ, चाउर ना रहा, नहीं है, चले जा, अपना हम समझे नहीं, अपना जैसे भाई बाप खियाए, हमेशा न खाब। अब ज्यादा नुस्खा करो ना, खुद बनाए खा लो, का बता दे। हाँ, जा, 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 जा। हाँ, जा, जा। फिर अपने लोग गोभी हाँ, हाँ, जा, खिचड़ी पिटा तो जा, तो खूब जा, जा। अरे दादा, दादा, गोभी मांगे हटना, गोभी। एक हम खाबे कच्चे। अरे दादा, दादा, खा ले, ये वापस लाई ले। हम ना खाब, जा हम अंडे खा ले बा, दादा, दादा। भाई, हमका भी बुला ले, सब जानो भी वाले नहीं है। इतना बढ़िया बढ़िया सब्जी उब्जी बनाई थे ना, नहीं कहीं कि यही खाब हो खाब, इतना बढ़िया मसालेदार सब्जी बना रहे हैं। वो बुढ़ऊ कुल उठाए फेंक देना हमका, भगावा तो नहीं है, हमका बुला के बाप बेटो जो भी वाले हमारा, हाँ। हाँ, वो कहते हमका बुला लेते हैं, हाँ, हमसे लिया ऊपर ही। हाँ, भेज भैया, हम आओ। हाँ, इतना बढ़िया बढ़िया सब्जी बनाई, तुम में नुस्खा निकालत रही। हाँ, हाँ। कब रे? चल ठीक है। का हो? का भा? का है? सब्जी वाला गवा है, देखा, देखा। का करी? सब्जी उब्जी लिहे है? हाँ, हम लोग देखा था, वहीं भेजत रहे कि जा, घर दुआर सब्जी ले लेंगे। कैसे बतियात रहे? माई से। माई से? हाँ, हम जाब घरे। काय करे? हम जाब घरे अपन। बाबू कहाँ गए? बाबू तो गेन मर गया, पता नहीं कहाँ। हमारा चीज करना, हम बोल जब लोग तो हम कैसे लोला फोड़ ना बता, इतना बढ़िया सब्जी बना रहे हैं, का तने ई ना हो ना गोभी ना दे, गोभी लिया दे तो खाने फेंक दे पूरा ही है। अच्छा, जा, जा, उनका जा भाई, गुस्सा ठंडा हो जाए, खाए ले, जब तक खाना लिया, हम खाए ले, भूख लगी बहुत तेज से, हाँ। हाँ, लेके आओ। ए, तोहार से नौटंकी ना समझ में आवत है। आइ ना अब यहाँ ये जे बेला होइ गया बाटे, समझे ना आवत है। हाँ, यही आगे। हाँ? खाना ऐसे रहता है? तो कैसे रहता है? कैसे बनाई तो बता दो हमका। पहले देखा, देखा, न तो है देखा, न एमे ना हो तो आलू जनात बा, ना गोभी जनात बा, हाँ? घरे मुरई के बाटे तो मुरई उपार लेके आवे, चाहे घरे से कुछ जनात उनात बा एमे, तो ये आलू चावल लेके आवा में बे। तबियत कहीं बाबू बिगड़ गया यहाँ से। आलू मुरई। आलू हम कहे जौन सब्जी हम डाला, ई आलू नाई कह रहे हैं भगवान, ई का कही, कैसन ई मुरई धोई होई का, कटुआ कटवासा होई जब धान के कटहरी। दे इसको नुस्खा दिन बताओ, बताओ, इसे तोरा बुढ़ाऊ लिया, गोभी दे दे, तो उठा फेंक दे, तो का आलू मुरई दे दे, तो फेंक दे, उठा, उठा। इधर, ये हम सब्जी में का आलू जनात बाटे? हाँ, वो तो का कहे, ये आलू कच्ची? ला, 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 ले, ले, अब खत्म। ये कच्ची आलू ना है, का? हम आपन मुँह पूरी तो, ये आलू का। ए, ये फटी, ए, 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 ये सुन। हाँ। ये एक अलग सब्जी खाना पूरा ले जा, ले जा, ले जा, ले जा, मूड खराब, ले जा, ये सारी जा। का लिया, ले जा तो इतना? हाँ, ले जा, ले जा। या ले खाना तो ले जा, ले जा, ले ले, अपन तो क्या खाओ, बनाओ, खा जा। हरिया, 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 मोर खराब का, ना हम चप्पलवा सुता, तीन चप्पल मारा भाई साहब। ज्यादा बोलेंगे तो पूरा बाबू घूर होता है, थोड़ा भाई। हाँ, तो जा सुना, बाबू ना है, नूरा खून या दो तीन लाठी मर जाओ, चले जाओ, नहीं है, तू परे समझू ना, जो भी वाली है बाटे यहाँ। देखा था, मांगा था सब्जी वाले वाले यार, बड़ी बड़ी आलू जौन पटरा भाई। आए, ऐसन भाई मेहरारू वालू बियाह हुआ जिद करत यार, ऐसे पगला दे तो ऐसे का बीमार हो जाबा। जा, तही दो जाते हम चौराहा समोसा खाई ले।